बोला बोला, बोला बोला समधी साले, वन टू थ्री बोला बोला। ओ बोला बोला समधी साले, वन टू थ्री बोला बोला। तोहरे मम्मी की खातिर हमरे बाबू फ्री, हमरे चाचा फ्री, हमरे मामा फ्री, बोला बोला। तोहरे मौसी की खातिर हमरे मौसा फ्री, हमरे मामा फ्री, हमरे फूफा फ्री, बोला बोला। ओ बोला बोला समधी साले, वन टू थ्री बोला बोला। ओ बोला बोला समधी साले, वन टू थ्री बोला बोला। का बताई बहिनी, यक्कै बिया बैठाए रहन लौकी के। अब बहिनी, ई लौकी फरी अबकी हमरे छान्ही पे, ई लौकी फरी कि हमार छान्ही गरुआती ब्याय। पूरे गाँव में बहिनी केहू के घर बाकी ना होए जेकरे घरे हम लौकी ना बाँटे होई। जान लिया बहिनी, जब से हमरे छान्ही पर के लौकी फरै लाग, तब से टोला पड़ोस में सब खाए खाए एकदम अकच्छ होइ गइन। लौकी का सब्जी, लौकी का दाल, लौकी का कोफ्ता, लौकी का पेठा। बहुत जनी बहिनी लौकी उड़द के मेथौरी बने बने झुरवाए लिहिन, जौने लौकी खतम होइ जाए तब्बो खाए। हाँ त बहिनी, 5 रुपया में तीन बिया लाई रहन, एक बिया हियाँ गाड़ी देहे रहन, एक बिया खेते में गाड़े रहन, एक बिया दहि देहे रहन दखिनाही का। देखत यह बहिनी, एक्कै पेड़ में ऊ लौकी फरी बहिनी, ऊ लौकी कि एकदम खाए खाए सब एकदम अकताए गए लौकी के सब्जी। चाहे होइत बहिनी त मंडी पहुँचाए दे होइत, कुछ रुपया कमाए लीत, लेकिन बहिनी हम कहन कि रुपया नाय सब कुछ हुअत, गाँव देश का मनई खइहैं बहिनी, तिनची बखान करिहैं। हाँ, बड़की जीजी लौकी बोए रहिन त खवाए रहिन खूब के। अब वह बेच दिया बहिनी, बहुत मिले 1000-2000 मिल जाए, 1000-2000 में तो हमार जिंदगी पार न होइ जाए। रुपया पैसा मिले बहिनी, वो खर्चा होइ जाए, न कौनो नाव होए, न कौनो निहोरा होए। अब तो बहिनी हर साल एक बिया गाड़ब हम लौकी के। हाँ, आ ऐसे लौकी फरे, आ ऐसे गाँव भर में हम दान करब। कहियो कहियो बहिनी एक आध दू जनी अइहैं, कहिहैं जीजी लौकिया दइ दिया, पैसा लइ लिया। अब का बहिनी हम दुकान खोले हई? अब गाँव देश का मनई हुआ, हमहू बैठाए देहे रहन, भगवान के दुआ से फरी गई बा बढ़िया हचक के लौकी, तब खात जा खूब, का हम पैसा ली? हाँ, नहीं तो। आज बहिनी जान लिया, टहल करब हमार भारू होइ जात है, जैसे बहारे चलब तैसे केहू न केहू आइ जाए, जीजी लौकिया दइ दिया। फिर बहिनी कूद के आइ के चढ़ी थी, फिर तूर के देबे, फिर जा बर्तन माँजे लागब। जैसे आधा तीहा बर्तन माँजे रहा बहिनी, तैसे फिर एक जनी आइ जइहैं, जीजी लौकिया तूर दिया। यही के मारा बहिनी, हम कहे आज हम यही छानी बैठी रहब, जब सबका दइ दियब लौकी तूर के, तब जाए के वही लागे आपन टहल करब। हाँ बहिनी, हरदम हरदम चढ़े उतरे में कुल हमार छानी उजरी जाती बे आए। लौकिया बहिनी फ्री में खवाए दिया था सबका, वका हमें दिक्कत ही नहीं ना, लेकिन ये हमार छानिया उजरी जाती बा ना, वका टेंशन बाय। अबहीं परुइया तो छवायन है। अबकी बहिनी सेंगहा गेरड़ा कुछ काटे नाहीं है, ओई साल काटे रहन तब छवाए रहन। अरे बड़की जीजी हयू, का बहिनी जीते जी उड़ाई देबे हयू हमका, सरहने बैठी है समनवा कहत यह हयू। अरे नाई जीजी, वका हम नाई कहत हई। हाँ बहिनी, केस बहिरियानी आज हमरी बारी, तू तो नाई लौकी ओकी लिया आए हयू। अरे हाँ जीजी, कैसे जान गयू? लौकिया आने तो हम आए हई। अरे बहिनी, एमा जाने वाली कौन बात बा? दुई चार छह जनी तो रोज आवत हिन लौकी मांगे। अरे नाई जीजी, हम मांगे ना आए ही, हम खरीदे आए हई। हमका दुई लौकी दइ दिया और पैसा जितना हुए ले लिया। अरे मोरी बहिनी, कुंटल कुंटल भर लौकी तो हम सबका फ्री में खवाई दिहन, और तू दुई लौकी ले जाती है तो तू से पैसा ली। अरे नाई जीजी, हमें पूजा करे के बाटे, आज छठ शुरू होत बा ना, त हम पूजा करे के ताई ले जात हई लौकिया, त फ्री में थोड़ा ना लेके जाबे। ये बहिनी, तब तब और अच्छी बात बाटे, पूजा पाठ में हमरे छानी पर के लौकी चढ़ी जाए, तब तब हम बहुत धन्य होई जाबे। लिया बहिनी, पकड़ा दुई लौकी, ले जा बनावा, पूजा पाठ करा, और पैसा वैसा चिंता ना करा, पैसा ना लियब हम। जब गाँव में केहू से नाई लीत बहिनी पैसा, त तुमसे काहे के लेबै? अच्छा ए बड़की जीजी, हम छठ के पूजा करत हई और सब जनी आवत जायो, सबका बलुआए है, तुहू आयो। अच्छा बहिनी, महा छठ भूखत हू का? हाँ जीजी, हम तो बहुत दिन से रही थी। पहले बम्बई में रहती रहन जीजी, तो वहीं अपन पूजा पाठ कइ लियती रहन। अबकी पहली बार गाँव में छठ पूजा करत हई। ए बहिनी, ई तो बहुत अच्छी बात आटे, जरूर से जरूर हम तो आउब। का जीजी, आवत परबे करे, नहीं अउबू तो गाना वाना के गाए? हे जिज्जी, आजै से आवे के बात है। पहली पूजा आज हुए, दूसरकी पूजा बिहान हुए, और तीसरकी पूजा परसों। ओकरे बाद नरसों का एकदम सबेरहिन चले के परे भोरहरिये में। अरे बहिनी, चार चार दिन ले तू ऐसे भूखे रह जाबू? और का जिज्जी, जानत है, आज छठ पूजा चार दिन के हुअत है, और आज पहिला दिन हुए, आज हुए नहाय खाय। अच्छा बहिनी, यहमा का हुअत है नहाय खाय में? यहमा जिज्जी नहाय धोए के बढ़िया सुबेरे पूजा पाठ कइ लिया, ओकरे बाद दिन भर उपास रहा नीरजली, फिर संझा के चना और लौकी के दाल बने, लौकी के सब्जी बने, भात बने, तब संझा को है खाए जाए प्रसाद। जानत हा जिज्जी, छठ पूजा में सबसे ज्यादा विशेष महत्व सफाई के रहत है। यहमा बहुत फरचई लागत है जिज्जी। कहत है जिज्जी, एक महीना पहिले से सफाई करत है हम अपने पूरे घर के। हमरे घर में जितना सर सामान, अर्तन बर्तन, इछौना बिछौना, जितना भी सामान बा, डिब्बी डुब्बा, सारा सामान धुआई डारे है, सब धुआई पोंछ के बकायदे तब धरे है। जानत है जिज्जी, ठेकुआ बनावे के ताईं डबल सिलेंडर धरे है, खाली वका छठी पूजा में यूज करी थी। बाकी बहिनी, जौने खाना बनत है रोज, वह पे छठ पूजा के प्रसादी नाय बनाती। अरे मोरी बहिनी, एक सिलेंडर गाँव केहू कटतै नाय ना, दू सिलेंडर के खरीदे। हाँ, ई तो सही कही बहिनी, जब जरूरत रहे तो मनई खरीदबै करे। नाही जिज्जी, मने बहुत फरचई लागत है ना, बहुत फरचई चाहत है हम। तिनचो इधर उधर नाय होए के चाही ना, छठी मैया रिसियाए जात ही। छठी मैया। अपने जान बूझ के गलती ना करे, भूल चूक तो सबसे होइ जात है थोड़ बहुत। हाँ बहिनी, ना हमहू सोचते हैं, इतना बड़ा परब हुआ है, हमहू भूखी थी एक आध साल। आध साल ना जिज्जी, अगर उठा लेबू ना तो हमेशा रहे के पड़े। कुछ ना तो कम से कम 5 साल, 7 साल तो रहबे करे। और जब पूर करे तो केहू के दे दिए, केहू के दे दिए तो जान लिया तोहार पूर हो जाए। और ऐसे अचानक में छोड़ दिए तो जान लिया छठी मैया रिसियाए जात ही। ठीक बा बहिनी, अब की हम तोहका देखब, कैसे कैसे पूजा करत हो, तब अगले साल से हम भूखी रहब। देखा बहिनी, तोहार घर बिहार साइड में पड़ जात है, और तोहरे मारे ज्यादातर ई वाली छठ पूजा मनाई जात है। हमरे यूपी में तो बहिनी वही वाली छठ मनावत थी सब, वही हमरे सब भूखी थी। का हो यूपी वाली बहिनी दीदी लोग, सही कहत है ना? अपने सबके हियाँ ई बहुत कम मनाई जात है। जैसे जे बम्बई वम्बई में रहत है, वहीं देख देख आए बा, तो वहीं सब भले भूखी रहत हिन। जे बिहार साइड में रहत बाटे, उ भूखा रहत है, और कुछ मनई देखी दाखा भूखा रहे लागिन। बाकी बहिनी, अपने खास यूपी वाले मनई एका बहुत कम जानत ही। कौनो बात ही नाहीं ना जिज्जी, देखिन दाखा सही, कम से कम धर्म करम का काम सब करत तो है। हाँ बहिनी, ई तो बतिया बाय। चला फिर जिज्जी, आज बिहान, परसों, नरसों, चार दिन हमरे घरे वहीं रहा, वहीं बढ़िया पूजा पाठ हुए और बढ़िया गाना बजाना गावा और पूरा अच्छे से सीख लिया। अरे बहिनी, हमरे चार ठो गोरू बछरू हैं, उनका के देखे? एक ठो भैंस बा बहिनी, अगर हम नाय गारी तो लगबै नाय करत, रात बिरात कहूँ तुराई के भाग जाए तो काव करबै? अरे जिज्जी, पूजा पाठ होई जाए तो अपने घर चली आयु सोवै की ताईं, भैंसिया रखायु आपन, फिर सबेरवा चली आयु हमरे घर। हाँ बहिनी, तू तो बहुत बढ़िया जुगाड़ बतायु। दिन भर तोहरे घरे रहब, संझा का आउब आपन भैंसी रखाउब, तब के सबेरे फिर नहाए धोए तोहरे घरे चली आउब। और का जिज्जी, का रोज रोज ना आवत छठी पूजा के त्योहार, साल भर में एक्कै दाईं आवत है। अच्छा बहिनी, बिहान का हुए त? अरे जिज्जी, आज नहाए खाए होई जाए, तब बिहान फिर सबेरे नहाए धोए के पूजा पाठ कई लेबे, ओकरे बाद दिन भर उपास रहब नीरजल। अरे जिज्जी, आज नहाए खाए होई जाए, ओकरे बाद बिहान सबेरे फिर नहाब धोब, पूजा पाठ करब भगवान के, ओकरे बाद दिन भर फिर नीरजले उपासे रहब। फिर संझा के खीर बने, दोहथी रोटी बने, तब चढ़े, फिर ओकरे बाद उहे प्रसाद खाबे। उहे प्रसाद खाए के जिज्जी, फिर दूसरे दिन पूरा दिन भूखी रहब। फिर ओकरे बाद सब जितना अपन नात रिश्तेदार जेकस बलाए है टोला पड़ोस के, सब अइहें बटुरिहें। तो डीजे उजे करे है जिज्जी, डीजे उजे करे है, बढ़िया नाचे के ताईं आयु। ये बहिनी, डीजे उजे बजाउबू? अब का जिज्जी, ठेला पर डीजे सजा रहे, वही डौरा वौरा धरे रहे, और बढ़िया खूब डीजे गमकावत घाटे पे चला जाए भरत कुंड। अरे बहिनी, भरत कुंड चलबू लइके डीजे, तब तो खूब मजा आए। और का जिज्जी, मजा अउबे करे। ललका कहे है, दखिनहा कहे है, चटकीला कहे है, सब जनी रहिहैं, सब जनी बढ़िया गावत बजावत चलत जायो। अरे बहिनी, तब तो आज से हमार डेरा डंडी तोहरे घरे रहे, वहीं गाउब बजाउब, वहीं रहब, वहीं कुल करब। खाली थोड़ी देर की ताई अपन भैंसिया रखवाए आउब अपने घर। अब अंतिम दिन दीदी भी लोग घर जाए, पर एकदम मन नहीं रहे। नहीं जाए, सोई जा, हमरे सब चल रहे, तू यहीं रह जा। नहीं बहिनी, लास्ट वाले दिन हम अपने घरे जाबे न करब। अपने झिनकू बप्पा कहिए, अपने भैंस वैंस रखेंगे, अपने घरे रहब, अपन मती मती लाके पहले धर लिए, पानी में टांग लिए। ये लोग जब सारे सब नहा धो के तैयार हो, वही लगे हम नहा धो के तैयार हो जाबे। पूजा पाठ करके आओ, तब वही लगे अपने घरे जाब। आज दीदी लास्ट दिन में आओ, अपन प्रसाद वरसाद खाए, छोला वोला बना रहे खाए, खाना वाना बने खाए, फिर तब वही लगे जाए। हाँ, दीदी, नेउतवा हुए, पता का कुल व्यवस्था करे है। अरे बहिनी, तब तो बढ़िया बात है। नेउतवा खाए के मिले, प्रसादवा खाए के मिले, डीजे पर नचाई के मिले। अच्छा जीजी, अब चली हम घरे। हाँ, कुछ नाते रिश्तेदार बुलाए रहन, सब आवत हइहें, न कहिहें कि इनके घरे आएन तो इनके पता ही नहीं ना। अब संझा हुए वाली बा, चली हमहू पूजा पाठ के तैयारी करी। आ तिनची समकेरे आइ जाए सब जनी। अरे बहिनी, हमार टेंशन न लिया, हम अब्बे पहुँच जाबे टाइम पे। तू चला अपने पूजा पाठ के तैयारी करा। इहे कहत रहन जीजी, पैसवा लइ लियतू तो ठीक रहा, ये सब फ्री में ना लइके जाए के मन कहत बा हमार। उहो पूजा पाठ के सामान। कोहो बहिनी, तू एतना बड़ा बरत ठाने हयू, आ वही में तिनची हम मदद कइ दियत हई तो ओका न छठी मैया स्वीकार करिहें। कम से कम अपने पूजवा में हमहू तिनची सहभागी हुए दिया, जने हमहू कुछ पुण्य कमाई ली। अच्छा ठीक बा जीजी, फिर कमाई लिया पुण्य, ना लिया पैसा। अरे बड़की जीजी, पतरकव के घरा बहुत मनई आए हैं, बहुत मनई आए हैं। अरे बहिनी, हम तो जानती नाहीं रहन पतरकी नेवता करावती बाटे। और बहिनी, चार चार दिन ले भीड़ हुए, खूब भीड़ भड़क्का रहे, डीजे उजे बाजे बहिनी। और का जीजी, कहत रही सब जनी आयु, आपन गाना वाना गावत जायु, तो चले लागू तो हमहू बलाइ लिहू जीजी। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, बलाउब काहे ना। चला पहिले खाना वाना बनाइ के धइ दी बूढ़ा उढ़ा के, तब पहिले के समकेरे भाग चली पतरकव किहाँ। अरे जीजी, हम तो खाना वाना बनाइ के धइ दिहन अपने बुढ़िया के ताई। अरे हमरी मैया, तू तो बहिनी अक्सर ही निकरी गयू। लावा जाई, हमहू बनाइ वानाइ दी बूढ़ा के ताई खाना वाना, तब वही लगे चला जाए। छठी माई के करबो परबिया भोरा हरी मा 4 बजे। छठी माई के करबो परबिया भोरा हरी मा 4 बजे। ए सैया ले ले अइहा किन के दउरवा भोरा हरी में 4 बजे। ए सैया ले ले अइहा किन के पियरिया भोरा हरी में 4 बजे। अरे बहिनी, तीनों देवरान जेठान इकट्ठे भूखी हयू, आ इकट्ठे पूजा पाठ करत यहाँ बड़ा नीक लागत बा। ए जीजी, अगली साल अपने तीनों देवरान जेठान भूखी रहा जाए। हाँ, हाँ, जरूर भूखी रहू दखिनहा दीदी। हम तो पहिले जानती ना रहे, ना अबकिन हम उठाई लेहे होइत। चला, कौनो बात ही नाहीं ना बहिनी, साल भर और इंतजार करा, फिर आए छठ पूजा, तब उठाई लिहू। अब एका ठो गीतिया उतिया गउबू कि ना गावत जाबू? हाँ जीजी, पहिले न गाए वाई लिया जवन गावे के होए। जब हमरे सब खाए के शुरू कइ देबे, त हियाँ केहू के रहे के नाहीं चाही। अब ना केहू बोले। अच्छा, ई बात बा बहिनी। अरे मोरी मैया हो, चला जीजी गाय लिया एक आध दो गौनी, ओकरे बाद अपने सब चली निकल चली दलानिया में, इनके सब आपन खाए वाई लिए। काचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। काचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। बाट जे पूछई रे बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। बाट जे पूछे रे बटोहिया, बहंगी केकरा के जाए, बहंगी केकरा के जाए। तू तो आन्हर बाट्या का बटोहिया, बहंगी छठ माई के जाए, बहंगी छठ माई के जाए। तू तो आन्हर बाट्या का बटोहिया, बहंगी छठी माई के जाए, बहंगी छठी माई के जाए। गावा जीजी गावा, एक आध ठो और गाय दिया, तब अपने सब चला जाए। छठी मैया अइहैं मोरे अंगनवा हो, अंगनवा हो, चौका लगउबई, चौका लगउबई, माई के आसन लगउबई। छठी मैया अइहैं मोरे अंगनवा हो, अंगनवा हो, चौका लगउबई।